माफ कर दा अम्मा, पुलिस यहाँ फोन नाही लगावा। हमके पुलिस कुल बहुत मार दिहा अम्मा। समझ में आवत हवे? ई तो तब भी सोचे के चाहते हैं जब खाना में जहर मिला के हमन के मारे सोचल कर रहलू। नाहीं सोचलू कि कौन दशा कर दिया ललका दखिनहा। आज तो हम तोके छोड़ब नाही। पिटरावत ना लेके गई ना पुलिसवा, तो हमरो नाम दखिनहा नाही। मोटकी जीजी, हे मोटकी जीजी, खड़ी खड़ी मुँह का देखत हो? तू ही तब तक मर तू के। नाही हो ललका, हम नाही मारब। अवते हवा पुलिसवा, जब टांग के लेके जाएंगे ना, तब मजा आई। अम्मा, हमसे गलती हो गई, हमके माफ कर दियो। पुलिस के नाही बुलावा, पुलिस अगर आ जइहैं तो हमार नाक कट जाई अम्मा, हमके माफ कर दो। अच्छा गदइयो, हमार मोटकी पतोहिया के मार के तू हमार कुल संपत्ति लेवल चाहत रहलू, तो तोहार खैर नहीं। ओके, का भइले करिया कलौठवा? मम्मी, हमके ना डांटा, हम तो ई सोच के रोती कि आज जहर वाला खाना खा लेले रहती तो हमार का भइल रहत। मर गइल रहती तो हमार फुलगेनो से बियाहो ना हो पाइल रहत। आज तो बहुत तेज के भूख लगल रहे, पर इनकी काकी तो खानवा में जहर मिला देले रहनी। तोह लोगन का हमर नानी बन के खाली मुँह ताकत रहबू? अरे देखा पुलिसवा के फोन लगा के कहाँ तक पहुँचना। अच्छा अम्मा, अबे हम पुलिस के फोन लगा के पूछत ही कि कहाँ तक पहुँचना। टिलिले, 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 टिलिले। हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, कहाँ पहुँचो? जल्दी आओ, जल्दी से, और लेके जा ठिठरावतिन के। भर भर के मारे की कोशिश किए रहे और खाना में जहर मिला दिए रहे। साबूत? हाँ इंस्पेक्टर साहब, साबूत मिल जाई, पूरा साबूत है। साबूत का तनको चिंता ना करियो, हमार देवरनिया ओकरे मोबाइल में पूरा साबूत बाटे। अम्मा हो, चौराहा तक पहुँच गए हैं। हाँ, तो 10-15 मिनट में पहुँचेंगे हमरी घरे। का रे मोटकी, बनवरिया कहाँ गए है? ठीक नइखे अपने नानी के बियाह के लेके आयल बाना, कौन कौन कांड करत बिया ई। शादी कैले ही रहनी मोटकी से, तबो एगो दूसर बियाह करके लेके आयल रहे। पहले उ ना हम उनका हाथ गोड़ तोड़ देले तो हमरो नाम देवमती नहीं। अम्मा हे, अरे अम्मा, हमके माफ कर दा, नहीं हमार जिंदगी एकदम बर्बाद हो जाई। इनकी जिंदगी ना तबाह होत है भुखन, खाना में जहर मिला देले हो तो। आहो, हे अम्मा, माफ ना करे के, नहीं तो अगर माफ कर दे के फिर से खाना में जहर मिला दी तो हमन का भगवान का प्यारी हो जाए के। पुलिस भी आ गए अम्मा। नमस्ते इंस्पेक्टर साहब, नमस्ते। है जो रोत गिड़गिड़ात बा ना, यही के लेके जाए के बा जेली में। जेल में तो जरूर लेके जाएंगे, लेकिन उसके पहले आप लोग सबूत दिखाइए। बिना सबूत के हम कुछ नहीं कर सकते हैं कि ये कौन सा कांड की है। हाँ माता जी, पहले सबूत, उसके बाद काम। ए अम्मा, सबूत के चिंता ना करा, सबूत चाही ना तो सबूत हम देखाइब हम। देख लियो इंस्पेक्टर साहब, देख लियो, अपन दोनों अखिया खोल खोल देख लियो। ई हमन के घर भर के मारेल चाहत रहनी, तो हम खाना में जहर, पॉइजन मिला के मोटकी के मारे देब। बीच में बूढ़ा टपा टपा बोलिया तो उनके भी मार देब। और हाँ, ललका दखिनहा भी बीच में पड़िया तो उनके भी मार देब। सबूत तो एकदम पक्का ठोस बा ठोस। जेल में बंद कर देंगे तो कोई भी छुड़ा नहीं पाएगा। बच्चा, एके लेके जा, ई हमर परिवार के पीछे एकदम पड़ गई है। बस तो हम मोटकी पतोहिया के मारे के ही सोच लेले रही। ई तो हमन के किस्मत सही रहे कि बच गए सब कोई। हाँ इंस्पेक्टर साहब, कलुआ भले ही काला कलौठा, लेकिन बात एकदम सही करेला। एके जेल में ले जाके आ जल्दी छोड़ब नाही, नहीं तो हम ना बढ़िया अधिकारी से फोन करके बतिया के आप लोग का चुगली कर देब। अरे इंस्पेक्टर साहब, ई हवे हमार कलुआ। अरे एहू के ले जाके 2-4 दिन खातिर जेल में बंद कर दी जाए तो बहुत अच्छा रहत। पिल्ला भर के बाटे, लेकिन एकदम धमाके परेशान करके रख देत बा। इंस्पेक्टर साहब, हमसे गलती हो गल, गलती। ई नयका काकी के लेके जा। अरे अम्मा, हमके बचाला, नहीं पुलिस हमके जेल में लेके चली जाई। हमके बचाई लो अम्मा, बचाई लो, आगे से ऐसन गलती ना हो पाई। अब तो तोहके भगवानो ना बचा पइया, हम तो इंसाने हई।